तेरी बिखरी बिखरी जुल्फें। फिर से आइ गयो मरे? का होइगा? के मर गए? के ना मर गए, तू मरे आए है। कहाँ मरे आए हैं? हम यहाँ तुझसे प्यार करे आए हैं। प्यार करे आए है? हाँ। हंसियो देखत है? तार ओढ़निया बहुत नीक लागत। तार पप्पा खरीद के दीन है कि तू खरीद के दिहो? सूंघ ली? हट। महकत है। महकत है, बस चप्पलवा महकी। तू बताओ, हे घड़ी देखो कितना नीक पहने है, ई के लइके दिया है? के लइके दिया है? हाँ। अम्मा लइके दी हमार। अच्छा, अच्छा, तू हमसे प्यार करबो कि ना? ना, हम ना करी थन। तू कहो ना, हम तुका छोड़ब ना, पहले कहो हम तुझसे प्यार करी। अरे छोड़ हमार, तो हम ना करी थन प्यार। ना, तू कही ना देबो जब तक छोड़ ना सकी था। लुकवाई दे, लुकवाई दे। का रे सारे, ते अपने आदत से बाज ना आइबे? का हो गवा भैया? ई नवा पाइप कैसे ले आई रे? आपन ना हुआ है? अपने नवा पाइप रहा पे ना, लेकिन कहाँ से ना सार चुराए लाए हो? तो आज दिमाग में आप चढ़ाया, हमें लागत है ये अपने पाइप लिया हुआ। दिमाग चढ़ा है? तब? मने सार आपन बिपरिया हम्मे दिहा दिया था, हमार दिमाग चढ़ा कि तहार दिमाग चढ़ा है? हमार दिमाग उमाग नाहीं चढ़ा है, ठीक है? ये तो उन्हें मंगनी दिया रहे छेदी कही, हाँ। छेदी के मंगनी दिहा रहे? तब? चूतिया बनात हो, मैं छेदी के मंगनी दिहा रहे, जो अपने नवा पाइप है ये नाहीं है। ये अपना ही हुआ, ठीक है? बौड़ईपन ना करो, चला जाओ, आँखी निकाह से ना, ना, थुपियाई दे तुमका। रखा रह दो यार भैया, आपन हुआ, ठीक है, तू नाहीं जान पाओ। जा सारे मोटर खोल के लाओ। क्या कहे? आपन मोटरा खोल के लाओ। छेदी के खेतों में एक ठो मोटर लाग है, वो खोल ले। सार चोरी करबो, हमार नाक कटवाई लेबो। बा, तू अपना मोटरा कहिया कहबो, चोरी करबो, चोरी करबो। अरे छेदी के मोटरा हमार मोटर हुए भैया, कि छेदी के मोटर छेदी के मोटर हुए। उ सार आपन तो एक दिन मांग के लेके गवा रहा। उ गए रहा हुए, ई के फोन आवत है? छेदी के तना हुए, देख तो। सार तू चुराए ला है पाइप, कहूँ कौनो जान पइहे ना तो घर से निकाल दिया जाबो, का समझ लो बात कही। हाँ, हम भगाए देबे घर से। छेदी हुए। चाहे जे हो। निकल, निकल जा, मोटर खोल के ला। जा भाग। हरामखोर एकदम मारे से नाक कटवाए हैं। भैया हो, पकड़ो यार मोटरा हो। थक गयो? नाहीं उठत है। नाहीं उठत है, पर बेचे खोद तो उठ जात अकेले। आ, तो हूँ, हे भैया, बेचे ना वाली हो तो हमें एक बात याद आ गई। का होइगा? छेदी के मोटरा कौनो बेच देस। बेच दिस? हाँ, 3000 रुपया में। पैपिया ते लेके आई रहा, ऐसा तो नाहीं कि मोटर वही सथवा बेच दिस होए। नाही, कौनो 3000 रुपया बेचिस ही ओका। तोका कैसे पता चला कि 3000 में बेचिस? वो मोटर है 3000 रुपया लागा। तू सार कही थे, कसम से बताई थे, कहियो पकड़ जाबो तो अहरा जाबो, कुछ हम करब ना। हम ना बेचे ना, हमारे ऊपर ना शक का। ना शक का, पकड़ो उधर मोटर। हरामखोर। 3000 के इहो बिक जाई ना। सिंचबो का खेतवा? ए जान जिगर जान वफा मान लो कहना, वरना मैं रूठ के चला जाऊंगा। हरामी सुअर, चला जा ठेना, चप्पल निकाल के मारा, दहिजर पुतौ नहीं के। ई का है? ई का है? हाँ। का तोहर कहा मान ली? तू हमसे प्यार नहीं करत ही? नहीं। तो करो ना। ना, हमरे करे का उतना है प्यार। काहे नहीं आवत? काहे नहीं आवत है? हाँ। लगाई बप्पा के लगाई अपने फोनवा। अपने बप्पा के लगा तू फोनवा का लगेबो? जय बलाई लाई। तू बप्पा पग ना बला के लाओ, ठीक है? ऐसी कोई ना है, कोई देखत थोड़ी। अब जाए तोरे भैया से बताई थे, रुका रहो तू। हमार भैया कुछ ना कही हमें। तो तू पगलान हो का? तू पगलान हो, हम काहे पगलान हन? तोहार कहे मतलब का है? हमरे कहे मतलब है तू हमसे बतवाओ, ठीक है? हमसे प्यार कर लियो। सकलिया देखे हो अपन प्यार करे लायक? सकलिया? हाँ। ये मन तो साला दिखाएगा नहीं। तो जा नरदहम देखे आवा। नरदहम कौन शीशा लाग रहा है? तोरे अखियन देखी तो हमार चेहरा नीक लागत। अखियन ना देखो, चप्पलन निकाली, चप्पलन देख लियो। चप्पलन नाही, हम बाद में आए, तुझसे हमसे प्यार करे के परी तुहे। चला जा, बहुत ज्यादा हुन जाता है। तोहे खरती हम हथवा हथवा कुल काट लेबे आपन। जा मर जा। संझा के मिला जाई ना? संझा के मिलबो तो चपलेबो करबे। तोहरे घरे आइब तब। हमरे घर आओ ना, लठिया लेके ना खेदन तो कहो तू। लठिया लेके खेदबो, तोहरे बाप से हम कह देब कि हम तोहार दामाद होई। जा कह दे हमरे बाप से, बप्पा हमार उतना मार मारी, हाँ, तो घरा बुला जब हमार। हम छोट रहेन तो हमरे भैया से बप्पा तोहार कही ना कि हम बिहावा कराए देब अपने बिटिया। जा, जा, अच्छा, शकल देखो, बानर निहायत आए है बिहा करे हमसे। हरामी बानर निहन मुँह लिया, जब देखत अकेल जब्बे हमरे लगा मरा आ जात है। मना कहता चप्पलवा निकाल के मारी। का होई गवा? का बड़बड़ात जात है? बाबू ललवा आ रहा छेड़े। छेड़े तुहे आ रहा? हाँ। ई का है? ई का है? हम्मे का पता का है? कहाँ? कंडा पाथे गए रहन वहीं। तोहर दिमको है तनको, तुरंते लगावे रहा ठू कनपटवा पा। ज्यादा कुछ बोलते ना तो चप्पला निकार के मरते हैं। चप्पलवा निकार के मरते हैं। अब आवत है, तुहें गाना सुनावत है, तू पिघल ना जाए वैसे। ऐसे ना हन कि पिघल जाबे। हैं? हाँ। तो वह बताई थे, अब हम उनके भैया से जाए मिली थे सार से, तब कही थे। सुनो? हाँ, ठीक है। वह सार ऐसे छेड़त चलिहैं, जानत ही, अतना दिन से चलत है अपन के, अब आए के दाली में जीरा बनिहैं सरऊ। हाँ, ठीक है, जा बताओ। जा तो बतइबे करा, अब जाए थे उन्हें, तब बताए थे उनके भैया सार का। एका सारे कहिया कौनो काम अरहवो तो ढंग से करत ना है। अब बताओ, प्याज यहाँ ते सींचे लायक होइ गए, आँखी में यहाँ मोतियाबिंद भा है, नाहीं समझ में आवत है कि पानी चलाई दी। ए, प्याजिया में काहे हला चलावत हो? आए न तोहरे लगा, ठीक है? हमरे लगा आयो है, हाँ। छेदी के पूत। का करे आयो? का करे आए हैं? तमीज से थोड़े बोला करो, जाने हो? काहे तमीज से बोली? तार दिन खाई थे हो? दोनों भाई के मेरे हो का? हरामखोर, काम का है, एका बताओ। तोहार भैवा गए रहा, का छेड़ रहा जिलेबिया का कि नहीं? जिलेबिया छेड़त रहा? हाँ। तो तू ओकरे घर के ठेका लिया ससुरो, उनके बाप महतारी ना आके बताए सकत रहे? तो गाँव गरीब बिटिया का केउ छेड़ी तो केउ बोली ना सकत है? बिटिया के यहाँ छेड़त रहा, मने इतना संस्कारी भाई हमार है। संस्कारी ना, कटहर है, संस्कारी है। वहाँ जाके ओका गाना सुनावत रहा। अरे तो गाना बनाए सुनावे करते तब सुनावत रहा, कौन बेचा कर रहा बाबू? तो चप्पलो बना है, झपड़ियावे करती कहूँ लगाई देती दू ठो ना, बस दिमकवा होई जात सही से, जौन ना है दिमकवा। चप्पलो अपना झपड़िया करती? तब और का? उंगरिया लगाए सकत हो? उंगरिया हम का कर लगाए दे, ओका छेड़ रहा कहूँ मार देती तब। अरे ऐसा कैसे मार दे हो? थोड़े दिमाग जाना तो खसका है बाबू, समझो बात कही। अच्छा, लड़किया छेड़े खत्ती ना खसका है दिमकवा, वो दिमकवा खसका है। अब खसका ना हुआ तो का करे गाँव के बहन बिटिया छेड़त? अच्छा, तो खसका रही तो सबका लड़कियन का छेड़त चली? अरे समझो भैया, चलो हम लालटेन से बात कर लिया, तू ज्यादा परेशान न हो जा। लालटेन से परेशान ना है, आज बताई तो ठीक है, अगर हमसे कहूँ भेटाई तो कनपटिया दे पकड़ के। ते सारे उनके घर का काहे जिम्मा लिया रे? उनके घर के ना केहू छेड़त चली है तो देखो उनके हम जब का करब। तहार बहन बिटिया छेड़े जाई तब तू जौन मर्जी तौन के हो, जाओ निकलो। सार सही एक दिन जेले करवाए छोड़ी। अब एकरे सामने तो फेंक देने लंबा लंबा, ये मिले सार तो बताई ना है। ओहो, इतना तेज घाम है, एका सारे कहना पानी ले आए, पता ना है कहाँ बहलपन करत है, कुछ गलते काम करत होई सार। केहू के बहन बिटिया छेड़त होई, नहीं केहू के सर सामान बेचत होई। आई गयो। लियो पानी। बहुत जल्दी चला आए हो, का कर रहे हो? कुछ नहीं, बैठा रहे। नहीं, बैठा तो ना रहे हो, हमें लागत है केहू छेड़त रहे हो, नहीं तो केहू सर सामान बेचत रहे हो वही। राम कहा, हम कहीं बहन बिटिया ना देख। मारा बस फूट जाबो सार। लालटेन के बिटिया का हम छेड़ रहे हैं। के कह दिया तुमसे? के कह दिया? हाँ। छेदी के पुतवा मुदिरवा बतावत रहा। हरामखोर। तब वो सार, वो तो वैसे रहबे ना किन भैया। हाँ, हाँ, एकर मतलब तो मानो ना कि हम छेड़त रहे हैं। हैं? अरे कहीं तो कुछ घूर दिया तो मर जाबो सार। पैसा रखे भैया? का करबो? ढेर रुपया चाहिए। मने का भाई, कोर्ट मैरिज करबे हो? कोर्ट मैरिज वैरिज नाहीं करबे। रुपया रहे ना, बस ढेर एक बिटिया खरीद लिया जाए और लगन ब्याहे वाला चालू होई, बस सारे के हम बेचा जाए। बेचा जाए कि ऑर्केस्ट्रा करवइबे हो? हरामखोर, तो हमसे लागत है जेल कटवइबे हो। आधा सुधार लियो। बाप महतारी अगर मरे के पहले हमसे वादा ना करवाए होते ना, तो तू का हम खेद दिए तबलीग। 14, 15। का भई रे? तू पानी पियो। हम पानी पी? तीन चार लौंडिया रहे तो पूरा काम सेट हो जाए। जैसे कवन काम? तू ना जान पाबो तू। अरे बतावो पगलऊ। हम पागल हन, तू पागल हो। पगले कहि के तो हम बचाए ली थे तू का, नहीं तो अहरा जाओ तब समझ में आवे। लालटेन के बिटिया वैसे ठीक देखात है। हाँ, हई तोहरे लायक, शादी करबो? करवा दी। बदतमीज साले, घर ही मइहाँ सार शादी करिहैं, गाँव गरी मइहाँ। तो का होइ गए? चला जाओ, चला जाओ, नहीं तो पे लतियाई पर समझ में आई जाई का होइगा। पानी चलावे खाए। तब चलाए दो और का, सींच जाए। खत्म। हम चलाई दी? तो तुहे और कवन काम? आ तू का कवन काम है? हमरे लिए बहुत काम रहा। जैसे बताओ। अब का बताई, हर बार आवे जाए रहत है। उहे आवे जाए रहत है, कहूँ केहू के बहिन बिटिया छेड़ो और चोरी बेईमानी करो यहाँ हाथ। अरे राम, कहाँ हम कोई बहिन बिटिया के ताकित ना है। अब चला, निकर सारे, निकर। जा समझा के लाए के मोटर बैठा के कसीद देखियत। हाँ, अब कौनो बेच दी मोटरा। तू रहबो तब कैसे बेच दी? का भरोसा कौनो बेच दे? अब चला जाओ, चला जाओ, मूड ज्यादा खराब होत है। तब लाओ, एका ले जाई ना। हाँ, ले जा सारे, ले जा, भाग। अब देखियो रखाए और हियाँ गुंडई उंडई ना किहो। चला जा सार, नहीं यक्के लात मारब, बस समझ में आइ जाई, हरामखोर। ए, रुको, रुको। तू हमरे भैया से का कहे है? तू ही घेरा रहन, दिमाग चढ़ा है, चला जा तू मार के ना काट दे वो पकड़ के। तोहार दिमाग चढ़ा है? तब और का? तो चला जा दवाई कराए ले। ई भैया सही दोनों भाई किरिया खे। तो ई बताओ काहे जिलेबी के छेड़ा रहे? हम छेड़त रहे, तू छेड़त रहे। के तोसे ई कहा? गौवा भरे में हल्ला है बे। के हल्ला कइ दिया भैया, मैं बताओ। हरामी साले, तू छेड़त रहे, काहे छेड़त रहे? दिमाग ना सनकाओ जाना, रो रोत आव रही रास्ता में, हम मिलन है और कह रहे कि ये छेड़ रहे, गाना सुनाव रहे हमें। तोर वैसे चक्कर है ना? अब्बा उतर गए ना तो अब्बा कान का धई देब अब्बा, तहार बहुत ज्यादा हुआ जात है। बहुत ज्यादा हुआ जात है, ई बताओ, हम ओका छेड़त रहे तब तू कहाँ रहे भैया? कहाँ रहे? हाँ? हम अभी ने जौन कहने उ ना सुनाने, कहने कि रातों में रोत आव रही हमसे कही थी। साला लड़ाई करी, मारो आर दी कहूँ। अब्बा कनपटियाई दे पकड़ के, सीधे बताई दे तू काहे छेड़त चलत हो? तुझे देखा तो ये जाना सनम, भाई। ई सार मीठा उठा हो ये का, का तोर दिमगवा सही चढ़ गए का? और बढ़िया है। हे देख भैया, एक बात कही, ई जौन दुलरुआ बनत हो ना, एक दिन दुलरईपन तहार निकाल दिया, पकड़ के काट दे, बस सही हो जाबो, ना वैसे दूर रहा करो, जानो? तोर सेटिंग है? ये सेटिंग वेटिंग का हुआ, हम ना जानते। गाँव वाली लड़की छेड़बो तो बोलब ना। ए, जवन बात करत है, तू छेड़त रहो, हम अब पूरे गाँव भरे में यहाँ हल्ला कइ देबे। खत्म। हल्ला कइ देबो? हाँ। अतना मार मारब ना, दहिया तहार जाई टूट, जानो ना, सुधर जाओ। वो के के बिटिया हुए हो? तू ना जानत लालटेन के बिटिया हुए? लालटेन के? हाँ। कहाँ रहत? अरे बाप रे, पगलुआ भाई जी, तोरे गाँव में रहते, हमरे गाँव में रहते, और कहाँ रहते? कहाँ गया रहा? ऐसे तुमसे ना मतलब रहा चाही, तू सुधर जाओ। आज ई चेतावनी दी था जानो, अगर ना सुधरबो तो अबकी तमचियाई पकड़ के, जहाँ मिलबो वहीं। हम बताई? हाँ। हमहू तोहू मिलके ना, बस चुम्मा ले लिया जाए। सार, दोनों जने रेप केस में फंस जाबो, और हमसे ई कुल से दूर रहा के जानो, बकवास ना। हम वसे सीधे कही थे, तू वसे दूर रहा बस, और हमें कुछ ना चाहिए। वसे अब ओकरे तू किनारे ना भटको ना, काट दे पकड़ के, अब बहुत हो गया। हम गाँव में हल्ला कइ दे दोस्त। बस सारे पागल। बाबूलाल। हाँ। गन्ना के पैसा ना आया अभी हो? आई तो हमें दे दे। का करबो तू? का करबे? वैसे बिटिया खरीद आई। हमेशा सारू है बतिया। ए बच्चा, जय राम। जय राम काका, जय राम। ओते चलो, ओते चलो। बैठो, बैठो, बैठो काका। का हाल चाल है हो? सब मस्त है। काका, हमसे जय राम ना कियो। अरे भैया, जय राम, जय राम, तुम्हें भूल गए। देखियो, हमार कितना इज्जत करत है। देखो तो दाछी दुआरिया है। अरे छोड़ो खदेरू। आदत के सारे खराब है। ए काका, पैसा रखे हो? दो मर्दवा, पैसा हो तो मने गोहूँ परा रहत खेते में हो। हे यार, तनी 1000 रुपया दे दे तो गोहूँ दमाई ली। वाह, ले। ए काका, 1000 ना मांगो, ढेर मांगो, ढेर। का करे रे? ढेर रुपया मांग लेबो तो हमें ना देते, ठीक है? तू का दे दे, तो बिटिया खरीदा जाए, लगन आवत तो बेचा जाए। का, चल सारे यार, बैठ। ये का सार कहा था? मुराही करत है हमसे हो, कहा था ढेर पैसा मांग लो तो बिटिया खरीदा जाए। अरे सार, 4-5 दिन से वह बतिया कहा था, पता ना ये का होई, का है। बिटिया खरीद के का करबे रे? ये का सारे प्रेम रोग लाग गए, कहूँ देख के बियाह शादी कइ दियो। तोहरन का पता ना है कुछ यार, लगन आवत है तो महंगा ना बिकाई। तू सार बैठा रहा ना, अब गिरा के काढ़ब। हाँ काका, गोहूँ कहत रहे हो? हाँ बच्चा, दे दो चली। देखत हो बरखा बूनी लाग गवा है, सारे दऊ बटोरे न देहे लागत है। अरे काका, तू हमरे काम में आवत हो, हम तोहरे काम में आइत है। ओमन बात फ्री कराए, 1000 चाही? अरे हजारे दे दो बच्चा, हजारे दे दो, हमार कमवा निपट जाए बस। हमारे काम में ना आवत है कौनो सारे। हेलो। चिबिर चिबिर ना करो, नहीं लतियइबे करब। जब तोहरे काका होइ जाई, तब इंतजाम कइके दइ दियो, तोहरे मुहारे पर हम मांगे ना आई। ऐसा कुछ ना है, ऐसा जब होइ जाई तब ना है काका, 4-6 दिन में वापस दे दियो। यार खदेरू भैया का समझा लियो यार, नहीं तोहरे मुहारे पर जान जाओ कि कबो आइब ना हम हो। पैसा दे दियो फिर ना आए। बहुत हरामी होइ गए हो। हाँ, बंद किया रहा, नहीं तो चप्पलवा निकाल के चप्पलियाई देब बब्बे। तू काका जाओ, हम समझाई देगा सारे। जय राम, जय राम। हमसे फिर ना कियो काका। अबे जुतवे मारब सार, तू जय राम करे लायक हो, हैं? अरे एकरे मुँहे ना लागो काका, जाओ आपन काम धंधा करो। बादर बूनी करत है, सही से ना दमाई लियो। हाँ, हाँ, बच्चा चलित है। और रात में दवाओ काका, हमें वहाँ लेटे कह दियो। चुप सारे हरामी, चुप। का करबे लेट करी? एका कुंटल खसकाए। बहुत हरामी हो तू, मने काका के जानत हो, वैसे गरीबी है, ओकरे बाद में एक आध कुंटल तो खिसकाई देबो। जा भाग सारे हरामखोर, भाग जा, लतियइबे करब। तेरी बिखरी बिखरी जुल्फें। फिर से आइ गयो मरे? का हो गए? के मर गए? के ना मर गए, तू मरे आए है। कहाँ मरे आए हैं? मैं तुझसे प्यार करे आए। प्यार करे आए है? हाँ। हंसियो देखत है? तार बढ़िया बहुत नीक लागत। तार बप्पा खरीद के दीन है कि तू खरीद के दियो? सूंघ ली। महकत है। महकत है, बस चप्पलवा महकी। तू बताओ, हे घड़ी देखो कितना नीक पहने है, ई के लइके दिया है? के लइके दिया है? हाँ। अम्मा लइके दी हमार। अच्छा, अच्छा, तू हमसे प्यार करबो कि ना? ना, हम नाहीं करी थन। तू कहो ना, हम तुका छोड़ब ना, पहले कहो हम तुझसे प्यार करी। अरे छोड़ हमार, तो हम नाहीं करी थन प्यार। ना, तू कही ना देबो जब तक छोड़ ना सकी था। बप्पा के अपने गोहराई। तोरे बप्पा के हम ना डराई थे। तू जानत मामा के गए रहे हो है ना? हमें का पता केकरे मामा यहाँ गए? हमरे मामा के गए रहे, आएगी। छोड़ दियो, होता ना गोहराई दिया भाई। तो घसिया काटे ना आया है ना, तू गोहराओ, हम ना वैसे जाए, तू कह दो हम तुझसे प्यार करी थे। अरे बप्पा, छोड़ तो। ना, हम ना छोड़ब। अरे, अरे, पगलाई का करत रे? का हुआ? वो का कर रहे रे? का कर रहे? ओकर हथवा पकड़ का कर रहे हो? कुछ ना, प्यार कर रहे। अरे सार, सुधर जाओ ना, गिरा के मारब अब, यही बताए दी। चला जाओ ना, मार पलटाए दे बाप। मरबो तू, मारो मैं। मारो। सर, पागल बना है तो अपने लिए, हाँ, हमरे लिए ना है। ढाई पड़ी एकदम सर, मर जाबो। चलो, अब ओकरे घर हम बताई थे, चलो। जा बताई थे, जाओ। हाँ, जाई थे, तू अब सारा मारा जाबो। तोरे भैया से बताई थे। जाओ, जाओ, जाओ। हाँ, जाई थे। जाके हमरे भैया से बताए दे। उनका बाप हमसे पैसा लेके गया हमरे भैया से, ठीक है? आजा सुन ले पर। चार्जर। हाँ काका। अगर सार घरे मिल गए तो काट लिहो। कसकई मारब उन्हें सार का। ओ खदेरुआ, खदेरुआ रे, ओ खदेरू, बाहिर होई गयो। देख चार्जरवा, देख सारे केसवल्ला है यहाँ से। हाँ काका, लाओ पैसवा। का हो सठियाई गयो है अपने भैया के साथे साथे तुहू का? अरे का होई का, हम कहीं पैसवा दिए आए हो? पैसवा दिए ना आए, न खाली गिराए कब्बे मारब और कुछ ना। किया का, किया का गिराए मरबो? ए, यह दे जेका वाला रे हो, ये ससुर बहुत हरामी पना करत है हो। अरे अब काका तोरे उम्र का लिहाज करी थे तो एकर मतलब झूठा इल्जाम लगाई, पर का हरामी पना करत है, आ? का हरामी पना करत है? देखो सुनो, ज्यादा चरचराओ ना हो खदियरू, ठीक है, ऊंच आवाज हमें पसंद नहीं है। ये ससुर बताओ, यह लायक है, हमरे बिटिया छेड़त है। छेड़त है? हाँ, एक बाजी छेड़ी तो हमें नाहीं बताई सु। अरे काका, गलतफहमी होई का होई तुमका 2 घंटा। ए, उठ सारे, उठ। उठ के भाई। तू सार पागल हो, तू बना पागल हो। बताओ, हमरे बिटिया काहे छेड़िस रे, काहे छेड़िस रे? ए, ए, काका, ए, बहुत होता है, बहुत होता है यार। अब्बे खदेरू, तुहक दो जूता मारा, वैसे सारे से पूछो, ई दो चक्कर छेड़िस कि नाहीं छेड़िस, ई हरामी हो? केकरे बिटिया? ससुर हमरे बिटिया के कही गए रही बरसिन काटे का छेड़े कि नाहीं छेड़े हुए हो? ई तोहार बिटिया हुआ है? अब बताओ सा ना, अब हम थपियाई दे भाई, जौन कहा थे सही है। अरे राम कहा आज तक के काम देखबे ना। चार्जर। नौटंकी करे लगे सर, गए रही घसिया काटे, गिरा हथवा मारे रे, पता है कि ना? के का मारे हो? तो ही का मारे तो कहे। ए, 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 काका हे, हाँ, हाँ, दिमागी अब जानत हो तो का झूठ है वो? का, है, थोड़ा का जानित है, ये बहुत दिमागी हैं, इनके दिमाग कहा तो नहीं है। नहीं, नहीं, दिमागिया ना काम करत है, कब्बो कब्बो होई ना होई तो का, हम माफी मांगी थे काका, जाओ, जाओ घरे जाओ। जाए नाही यार, हमें तीन चार झापड़ मार देन, देखियो ना हमार तो पैसा देखियो, याद आई गवा। पैसा दियो। पैसा दी? हाँ। किस पैसा हो? वह इतना लेके क्या वे भैया समझ 1000 रुपया यहीं बैठा रहे, अमीर हैं, जहाँ वो बिटिया खरीदे कहत रहे हैं। देखो सुनो, कहा था हमार भैवा पागल है, ये सार ये पागल है, ये सार बना पागल है, खाली बना पागल। देखो बतिया ना सुधार लियो, नहीं गोड़ तोड़ देबे का बताए दे खदेरू। हमार पैसा दियो, ई लागे दियो। कह दे दिए भैया पैसवा। कहो पैसा चाही? अरे नाही काका, जब होई जब दे दियो तू। नहीं कहो तो दी, नहीं इनका हम जांच करवाई दे, सार पागल है ये। अरे काका, आओ इधर जाओ, इधर जाओ। अरे मुझे लागत हो, समझाई देबे, अब ऐसन गलती ना हुई। तो वैसन गलती अगर भवा तो जान जाओ, ये अपने गोड़े पे चल के ना घरे आई है। अरे तू जाओ, अब्बे हमने लतियाई थे सार के। हाँ, तू जाओ। चल जलेबी, अगर ये दोबारा कहूँ कोनो हरामी पना किहिन, तो जूते ही जूता मारे कि इनके करनी बन जाए। हाँ, ठीक है बप्पा। जूता ना मारे, दाग दिए सारे का। कहो हराम को, करे सारे, करे सारे, ते बना पागल है, हाँ? तू सार याद रहा तुमका पैसा वाला? हरामखोर, कहत रहे कि कहियो तू जेल भेजवाए के तब दम लेबो, कहूँ केस नाई करे के, कुल याद ना आवा। तब गाँव के तनी केस का होके? तू जानत हो सार, घर से बाहर ना निकलो, नहीं लतियइबे करब तुहका, आदत सुधार लेवा आपन। बा, हम चला जाए तो परदिया। भाग सारे, बैग उठाए ले जा, निकल, निकल ही लागी। हरामखोर। खत्म।